का हो बड़े मियाँ, एकदम मति भंग होइ गा हो तू, हैं? हम प्रधान होई, स्कॉर्पियो से चलित है, खादी क कपड़ा पहिरित है, कमला पसंद खाइत है, लाखन रुपया कमाइत है, तोहार हिम्मत कैसे पड़ गया हमें रास्ता में टोक दिए के, हैं? बुद्धि भरिष्ट होइ गया बुढ़ापा में तोहार। नाहीं, नाहीं प्रधान बाबू, रिसिहा ना परा, बुद्धि उद्धि नाहीं भरिष्ट भय है। जैसे लड़के पड़के कुल हमार देश परदेश चला गए, घूम के तकते नाहीं बाबू। अब गरीबी में कौनो मियाँ दिन काटित है, जैसे ई कहत रहन हमरो कब्जा पुर्जवा ले लेते हो। उमिरिया हमार 60 के फाजिल चली गए बा, पेंशन उंशन के लगवा देते हो, 10 रुपया पावे लागित, हमहू केहू के आगे हाथ न पसारे के रहत बाबू। इतना कृपा हमरे ऊपर कर दियो प्रधान बाबू, हम बहुत परेशान हन। हम ठेका नाहीं लिखाए बाटन गौवा भरे, ठीक है? आज शुभ दिन है, लड़का के हमरे बर्थडे है, जाए तो का कपड़ा लत्ता खरीदे, मंदिर में दर्शन करावे। मूड खराब कइके धइ जाओ तू सबेरन सबेरे, जहाँ होई तहाँ हाथ पेल देबो, ई ना देखबो कहाँ आदमी जात है, का करत है। बाबू, हम 8 रोज से तोरे घर आइत है दौड़ दौड़ कब्जा लइके, कुल तू मिलता नाहीं हो। तब आज रहिया मिल गयो तो हम कहन फिर दिना भर बैठे से अच्छा है यहीं रुक के बातचीत कइ ले। प्रधान बाबू, रिसिहा न परो भैया। 8 रोज होइ जाए चाहे 18 रोज होइ जाए, एक दाईं तुमसे बताए चुका हन, हम गांव प्रधान होई, स्कॉर्पियो से चलित है, खादी के कपड़ा पहिरित है, कमला पसंद खाइत है और लाखन रुपया कमाइत है। हमसे मिलाए खरती बीसन जने आवत हैं सबेरे संझवा भरे में हियाँ। जाओ, घरे कागज दे दो, हमको मौका मिलेगा तो देख लूंगा। हियाँ राही बिराही में आज के बाद जो रोके के कोशिश किहो बड़े मियाँ, तो बात बहुत ज्यादा खराब हो जाए, का जाने रहो। का हो प्रधान, बहुत देर से तोहार सुनित बा, काहे बड़े मियाँ का धइ के हंगाए हो तू सबेरे सबेरे, आय? अरे पूछो ना काका, दिमाग खराब के हैं, चाहे वही तहे हाथ दे दे हैं, कौनो शुभ काम में जात रहा, मूड खराब कइके धइ देत हैं ये सब। ना, ना, तोहार सारी कहानी हम सुन चुका हन इतनी देर में। अब यक्कह बात बोले भर ना, यही में तोहार भल मनसाहत है। बड़े मियाँ साइकिल से चलत हैं, पॉलिस्टर के कपड़ा पहिरत हैं, कच्ची तमाकू खात हैं, खाली 203 रुपया कमात हैं। लेकिन यह ग्राम सभा के मतदाता हो, उनके बिना वोट देहे तू कुछ ना हो, का जाने रहो। ना तो तू प्रधान होइके पैदा भय रहो, और ना जिंदगी भर प्रधानी तोरे नाव लिखी बा। औकात भर बोले, गरीबन का सतावे के कोशिश बिल्कुल ना किहो, नाहीं तो उ तांडव करब ना ग्राम सभा में कि भुला जाबो प्रधानी आपन तू। हाँ, मने बताओ, ये है, ओका बुजुर्ग मनई दौड़ दौड़ 8 दिन से हम देखित है, जाड़े में आवत है, कुआस भर भुई, ओका पुहेटे हैं सबेरे सबेरे। प्रधान है, स्कॉर्पियो से चलत है, कमला पसंद खात है, खादी कपड़ा पहिरत है, लाखन रुपया कमात है। ई जवन लाखन रुपया तू कमात है ना, ई जनता का धन हुए। 5000 रुपया तनख्वाह है प्रधान के। स्कॉर्पियो तोहरे बप्पा हुआं से नाहीं पठाइन है स्वर्ग से, जानेउ? ई रुपया चोराए के तू खरीद के घूमत हव से। बतकही न बतुआ न, कपड़ा उतारत देर नाहीं लागी तोहार, प्रधान का बताई देत है। नंगा कइके धइ दे पूरे ग्राम सभा बरे में, का बताई देत है। हमार नाव है चिरौंजी लाल, ऊ मेर छोलब कि चमड़ा न जामी 2-4 साल तोरे देही पइया। मने पेंशनिया तोरे घरा से आवत है, गोहूँ बेच के तोहे देख है, ओकर पेंशन इज्जत से लगाए दियो, लइ जाओ कागज पुर्जा, और अगले महीना पेंशन आइ जाए चाही बड़े मियाँ के खाता में, जानेउ? नाहीं तू अपने जेबी से देबो है पेंशन। यस है चिरौंजी काका और पेलई काका, सदस्य हुए के नाजायज फायदा ना उठाओ का बताई देत है। जितना सहूलियत गाँव में आवत है, सबसे पहले तोरे सबके घरे पहुँचा देत है। यही नाते बीच में न पड़ो, हमरे और जनता के बीच में न पड़ो, और जलील तो बिल्कुल करे के कोशिश न कियो, हम का जाने रहो। तोहार जका मन कही तका, जहाँ मन कही तहाँ जलील कइ देबो, हम तोहें न जलील करी। हमें कौनो जरूरत नाहीं है सहूलियत के, भगवान हमें बहुत कुछ दे हैं, जितना दे हैं ओमान हम बहुत सुखी हैं। बड़े मियाँ जस गरीबन का जलील करे के कोशिश बिल्कुल होए के नाहीं चाहिए अब आज के बाद। अगर तू चाहत हो कि 5 साल तक सहूलियत से प्रधानी खेल लियो, तो आज के बाद इनके ऐसे मनइन का बिल्कुल परेशान किहो भर ना। बड़े मियाँ, कागज निकाल के दियो प्रधान का, यही लगा रे दियो निकाल के, देखी थे कैसे नाहीं करत हैं पेंशन तोहार। ठीक है काका लोग, तोहरे सब बाप समान हो, तोहरे सब गोली रहो, हम काशी रामे रहब। लाओ कह दो कागज पुर्जा दिए, अब इनके काम पहले निपटा दी, तबे जाई सारे कहिया हम। नाहीं बाबू, ग्राम सेवक के पाछे पाछे साल भर घूमेन हम, हमार कगजौ लइ लिहिन, 500 रुपयो लइ लिहिन, कुछ किहिन नाहीं। यही नाते कचाए के हम इनके मोहरा पाएन नाहीं, बड़ मनई मोहारे पर रोज रोज आवे के हमार का गर्ज परी है भइया। यस है बड़े मियाँ, बहुत ढेर परेशान न हो। और दूसरी चीज, ये बड़ मनई बड़ मनई कुछ नाहीं है, तू ही सब इन्हें बड़ मनई बनायो है, तोहरे वोट देहे है प्रधान भये है, आपन कागज इन्हें दे दियो। और तोहार जो काम न होई तो हमसे मिलो, तू इनसे न मिलो। और ग्राम सेवक के क्लास दूसरे दिन हम लगाइब कहियो, जानो। अब बड़े मियाँ कमवा केहे तो देइत बाय काका, ग्राम सेवक हमरे मौसी के लड़िका हो, वन्हें कमाए खाए देव ना, बिना मतलब के वन्हें पचरम घसीटो काका। तोहरे मौसी के लड़िका हुआ तब्बे तो वन्हें घसीटे के, खाली घसीटे के नाहीं, रगड़े के वन्हें नीक के, खाली देखाए भर पर जाए हम बस। इनके काम करो फटाक से, इन्हें दोबारा मोहारे ना बुलायो अपने।